अमवा महुआ के झूमे डालिया हो, अमवा महुआ के झूमे डालिया, तानी ताका ना बलमुआ हमरी ओरिया। ओ रामलाल, भैंसिया लेहा? जय राम श्यामलाल। जय राम। का दी, भैंसिया लेहा? का भैंसिया ली भैया, गए यार भैंसिया कहे, पतोहिए हमार कहे से जा बाबू भैंसिया लइ ले आए। हाँ। भैंसिया यार गए देखे, भैंसिया जमी तो हमका। हाँ। तो हम कहे फिर ठीक है, जाई पैसो वैसे लेके आई, फिर लइ लिए आए। पैसो मांगत है अपने पतोहिया से, कहत यह है यार बाबू पैसो हम तो ना दे पाउब, हमरे बहिनी की शादी पड़ी है। तब का कह दीन, जा देखी आवा। हम अपने लौंडुआ से कहे। हाँ। हम कहते का कहत है बे? कहत है, कहते सुने ना का कही? के सारे नहीं के। मुनई कहे में चलत का? बह गया यार, तीन बेटवा हाँ, जौन हमार एक बेटवा पढ़त है, लिखत है, बाकी दुई मिलत बह गए एकदम यार। अरे यार, बह गए, बचाए होते हैं। का बचाए सारन, बतावा, एक मिलत बियाह कौनो तरह कई दिन, एक जने यहाँ दिन बेले घूमबे करते हैं, चार ठे लोंगाड़ा बटोल नहीं है, कतो यह दुकानी, कतो वह दुकानी। तो ओका मतलब मनते ना दूनो? अरे सारेन पछतइहें, जितना हमको परेशान करी, उन्हों सारेन बुढ़ाई दाएँ पछतइहें, का जानत हाँ सारेन। और जौन पढ़त है, उ का अबे पढ़ते है? ना, वो पढ़त है, वो मयात है यार अब। अच्छा। हाँ, पॉलिटेक्निक करता है। का पॉलिटेक्निक? पॉलिटेक्निक की? हाँ, अरे वह जौन होत है, हम सब यार जानता है, पहले जमाना में मनई ये सब ना जान का होत का ना है, वह करता है वो। खाना वाना खाया कि वैसे ना आके बैठा है फिर? यही धनवा में पानी लगाए रहे यार, बैठे रहे है, तो हम कहे चली यार ऐसे। अरे चलाए दे, जात रहे का हुआ तो उलझत है गाँव का। नाही, पनिया जात है यार, वही कहती ऊंचा हुआ पनिया चढ़बे ना करते यार। वैसे जानते हो? हाँ। अरे यार, छुट्टिया तोका पूछबो न भाई यार हम। चला रहे दे। सारन देखी हमका सारन मोबाइल दे दे हैं यहाँ। हाँ। कहा थन बाबू हम देखा करा फिल्म उलम। अब हम हेमा कहाँ जाके देखी हम? जनबे ना करते का? तहीं कुछ जानत हो रामलाल तो बताउते है वो श्यामलाल। नेटा उटा है एमा? का बा ई? एमबी मतलब अगर डलउबे 199 तो फिर चले वो। कितना लंबी डलाई हमें? एमबी खातिर 199 रुपये पड़े वो। एमे रुपये पड़े? हाँ, 199 के डलउबे तब चले नेट। ए, मारा गोली साले का। हियाँ माँ मेहनत करत करत जानता है, शरीर बूढ़ा जाती है, हम चली हमें 199 के कान का आवा डलाए तो उ चले उ। तो एस थोड़ी चले, जौन होए उहे देखा फिर। अबे देखत है, भले दुई मिला अहाँ घूमत अहाँ सारन बियाहवत हमहिन करे के पड़े। केगा, जौन पढ़त है? जौन पढ़त है, उ तो मान ला करबे का, जौन एक मिला घूमत है। एक मिला तो बह गया, मेहरारू के हम चले लागू, बर्बाद होइ गए। के जान उहो बहि जाए फिर। अब माँ मोड़ सन के तो अलग कइ देब उनका हम। कइ देते ना अलग। अलग कइ देब, जब उनके पता चले तो समझ में आए उनके। तुहूँ तो खनवा ना पउबे, अलग कइ देबे। अरे खनवा का मारब गिराए उनका, हम एको हिस्सा न देब जब तक वो सुधर न जाइए वो। अच्छा। हाँ। तो उहे अब अगिए में आके बैठा है। बताओ, तोहे मालकिन का हाल है? भले हैं। हाँ। हाँ। और वो दिन यार पता लाग यार, तू जब वो पिक गया है, हाँ। पता लाग तू रात में यार खटिया हेरत आ, खटिया हेरत हेरत कान के यहाँ साइकिल में लेके फड़फड़ाई गिर पड़े, अगर थी तो ये घर वाले उठे सब। कहाँ हम खटिया उटिया में गिर गए रहे यार, के तोका बतावत रहा? आय? के बतावत रहा तोका? अरे वो बता, हमका पता लाग ऐसे। अरे यार, का करी, उ दिने ज्यादा होइन गिरा है। हमका पता लाग है, हमका तो गए रहे उ दिने तोहे घर ना, मलकिन कहीं भैया का बताई, एक जने यहाँ शाम के पी के आयन, खटिया हेरत हाँ, खटिया जगह कान के यहाँ जाए साइकिल, साइकिल खड़बड़ खड़बड़ ले गिरत हाँ, हम तो चौंक गए, हम कहे चोर है ना आया हाँ। हमरे मलकिन से बतलात है का तू? अरे यार, अब मतलब, अरे यार, गलत ना, उसे बतलाई थे यार, तुहूँ ऐसे बतावत है, हमरे आगे घूंघट काढ़े रहत है। अच्छा। और का? चला ठीक है, वो दिन ज्यादा पी ले रहे सारे, ज्यादा हो गया, पिया दे रहे ना दोस्त रहे। अरे तो इतना न पिया कि यार शरीर न संभाल में रहे। अरे तो का करी, अब होइन के ज्यादा। हाँ, अपन कही जाई ना मौत देखे के बाद। तुहूँ तो पिए के बाद जानते हैं कि तू हो गया था एकदम बमंडर हो गया था बिहारी। का करी? चली फिर? हैं? चली हम घरे? चला घरे, हमहू चलता ही यार, देख ली धनवा होई गयो, सिक्को दूसरे में लगाई दी यार। अब की एस तो यार धान कान क्यों लगाई दिन, बड़ा धीरे धीरे फूटत है यार। अरे तो का एक बैगे फूट गए? कुल फूट के पाकत है यार। अरे फूटे यार, जिस लेहे होबे बेरो धान आप है। चला ठीक है, फिर चली। अच्छा रुका, बैठा। का बा? भैया अरे जय राम, welcome to my Akhilesh vlog comedy. भैया वीडियो अगर अच्छा लगा हो तो भैया थोड़ा सपोर्ट कर दे यहू भाई, इसो ऐसन वीडियो बना दिन के हम कहे तनी मजा ले ले जा थोड़ा, ऐसे आपस में कैसे चर्चा होत है। तो भैया आजकल के जुग जमाना कुछ ऐसे ना है भाई कि होत है कि मतलब बेटवा उटवा कुछ मतलब अपने बाप के ना है भैया मयाते न। तो भैया ऐसा है, ये जिंदगी चार दिन की है भैया। आप सब अपने पिता माँ सबका परिवार के साथ एक होइके रहा भैया, झगड़ा लड़ाई जिन करा भैया, नहीं एक दिन हुआँ जाबे जब हिसाब देखो भैया तो पता चले। ठीक है भैया, सबको एक होइके रहा, बकायदे मिलजुल के रहा, झगड़ा लड़ाई जिन करा, बकायदे जहाँ रहा कमात खात पिए जिन, कमात खात रहा, पिए के मन कहता है, कब अमावस पिए मतलब पानी आटे ना। हाँ, अमावस पुनवासी ले लेकर भाई, कोनो बात नहीं ना, ठीक है भैया, सपोर्ट कर दे भाई बस। अब वीडियो अगर अच्छा लगा हो तो भैया तो शेयर कर दे है। ये भैया हमार ब्लॉग चैनल, ये पे ऐसे हंसी मजाक ऐसे थोड़ा हो जाएगा, ठीक है भैया, बाय। कैमरामैन बंद कर देना, मूड खराब होती है हमारा, जान ले जब।